हम। हाँ यार, चढ़ ले यार। अब बुढ़वा होई के हम चलाउब बे? चल, पैदल ही चलब। कसम सुलेमान भाई के, हाँ। अगर बकरी न लइ गए, हाँ। अच्छा। ठीक है? हाँ। अगर चाह ले बकरी साथ साथ तोहका सबका उठवा लेबे। भैया हो। हाँ दादा। ए बेटवा, हाँ। ना तोरे अम्मा देखातिया, ना तोहार माई देखातिया। हाँ, देखात तो नहीं है। आज बेटवा आटे मंगर। हाँ। ई बोकरी खाए बिना मरत जाए ने। आवा चली बेटवा, हम तू ले चला चली, आज मंगर आए। हाँ, आज बेच दी जाए। हाँ, बेच दीन जाए। हाँ। आधा पैसा तै लिए ले से, आधा हमका पिया दिए दारू। हाँ? ना दादी। हाँ, फिर? हाँ, आधा तू पार्टी कर लियो है, आधा सामान खरीदो है। हाँ, यो ठीक बे। चला आवा चली। चला बेटवा, आज बेच जाए होए, हम तू बल्ला जाए के चंदी कर। कबे रे मेसवा? ए अम्मी। तोहार अम्मी गए हैं कतऊ, वो कतऊ ग बा सरवा। हाँ। का हुआ चिल्लाता? बकरी खवाए, ध्यान नहीं रहत। खाली ध्यान घूमे के रहा। नहीं तो इन खवावत है ना, तो ज्यादा बोला जी। ए, बेटवा हो, हाँ। हमका तोका ऐंठत यहाँ है। हाँ। चल आओ, चलिए, आज मंगर है। अब बकरी सकरी हम, हाँ, बेच जाई। तोहार गोड़वा तोड़ डालब साले, अगर बकरी बेचे तो। बेचबे का कर लेबे? हाँ, का कर लेबे हो? का कर लेबे? हाँ। जौन बनी नान भरे बेटिया बाटू। आजा के नाती आ, बेटवा के पतवा आया जो। हमार नाती हम लइजा बेच लेब, करबे का होता है ना हो। तू बकरी बेच के हाँ। हमरे नहीं। हमरे नैहर के बकरिया का हाथ जिन लगाए। अच्छा। हाँ, हमार नतीवो तोरे नैहर के या, काई हमका बतावतिया। ए नाती, चल हम तू बेच ले हो, देखित के का का लेथे। अच्छा। हाँ, चला, चली। दादा, चला। सारे तो तोहका हम काटब। का काटबे? तू बेच के देखावा। तू हमर नाती काट लेबे? तू बेच के देखावा। तोहार नाक काट लेब दुइनो परानी के। हाँ, ले जाए। तो नैहरे जाए, तोका शादी बियाह कइ के हम ले आए। चल देखी, देखा, हाँ। ऐसन बेच के देखावा फिर। चल देखी कौन चिकवा आवत, इनका हम चिकवा ही हुए बुलवा के। ई तो आ बेटौनो बिगड़ गया बुढ़ऊ के साथे। हाँ। बुढ़ऊ के साथे बिगड़ के भाई? ई नीक बोले तो बुढ़ऊ साथे बिगड़ के बा। हाँ, बकरी बतावतिया। खवावत हाँ? नहीं, बकरी खवावतिया। ई आ तो हमार नाती हमार साथे रहे। हाँ, बकरी तू जा, आपे, आपे, दुइनो परानी आपे, आपे देखा। हमारे नाती हमारे साथे रहे हो। हमार बकरी राज हाँ, बकरी तम, हम नाती लाई जा। कौन चिकवा आवत, आवत। चला दादा, हम तो हाँ, चला बेटवा हो। हाँ। ए, हाँ। या चिकौना के बोलावा जाए। हाँ, रुक जा, पहले देख ली। बकरिया खाए आए। नहीं, बकरिया खाए आए कि ना खाए आए, केउ खियावत यहाँ सारे? बताओ हमका, केउ खियावत यहाँ? हाँ, तोहार अम्मा खियावत यहाँ कि तोहार माई खियावत यहाँ? रुक जा, देखिए, पेट। हाँ, पेट देख ले। ई वाली तो ना खाया है, देख ले। आए? अरे। तोका मारत क्या है? ये मार काहे लाई चल। हाँ, चले तो बेच दे। हे बेटवा, छोटका ही तो सुना, लाई के चला वाला न जाई। बताई हम एक रास्ता, उमरी वाले वही कसमक बोला लीन जाए का? आय? ये सुना दादा। हाँ। ना, एक खोल के, ऐसे गठरिया खोल के, चला तुम बेच गए जा। अंतु नहीं, ई कसमक बोला ली बेटवा चिकौना के। कासिम चिकवा के बोला ली, ई चुप्पे लाद लीन जाए, न तोर माई जान पावे, न हमाई। हाँ। चिकनवा तो घरवा हुआ है। हाँ। हेलो। चला वहीं बेच के जा। ए कासिम भैया, यार का बताई, चला उते हमार एक ठो बकरी उबिजाए ले बा, हमारे घरा वाले उबिजाए ले। औते भैया यार, लै लेते, लै के चला जाते। हाँ, मऊ नतीवा तैयार रही यार, भैया ला आओ, आओ, आओ जल्दी आए। हाँ भैया, आओ लै ले, और एकर लाद ले, लेके चला जाओ, न जाने पावे वो। हाँ, हमरे मलकिनिया चली गया है स्कूल में। स्कूल से लौटे के पहले पहले आओ, लाई जा, जल्दी आए भैया। ए नाती हो, कहत है जल्दी आवत है, आए? ठीक है, जल्दी का बेच देते हैं। हाँ, जल्दी बेच लीन जाए ना। देखे, 1000 ले ली। तब तो हम तू भाग लीन जाए। 1000 ले ले। हाँ। मजा आए। मजा आए। हाँ, चला। चला। सुभान अल्लाह, जगह बड़ा काम बनाए, एरिया बदल गया है। ए बच्चा, इधर। का बा? रमेश भाई घर कहाँ पर है? वो गया। हाँ, ये हाँ। हाँ। बकरी बिचनिया हम देखने, हाँ। बकरी? वो गया। कई यार भाई, कई देखे। धंधा के समय फोन आवा रहा है, हम कहे, "चला, चला जाओ।" कैसा? माल तो काफी मोटवा रहा है। ठीक है, काहे भागत यहाँ अबे ना भागा, काटा नहीं जाते तो का। कहो हाँ। ए भैया। के आ बेलावत है बेटवा? प्रणाम जया। ए चिकवा है? का बात? बैठो, बैठो भा। ये कासिम, कासिम। है कासिम भाई यार, अब का बताई, हमार आँख कमजोर होइ गए भैया, अब का बताई? का बताई, हम बहुत उबियाई गई, ई एक आध बकरी लइ जा। हाँ, कना तीना दइ दी, बेच दिए ना, हमार तो खर्चा चले। चाचा देखा, हाँ। माल तो हमका पसंद है। हाँ। कमाई हो जाए, बस रेट भाव करा। हाँ। पैसा की नहीं, हम ले चले। ये भाई, हमारा धंधा के समय होता, ठीक है? तू ऐसा कराई आप, बेटवा, बताओ, पैसवा कितना मांग ले? 500 रुपया। 500, 500 में कम चल। 9500। नहीं, 9000 बा। ए, नाती कहे हम। पाँच, पाँच। हे, नहीं बे। बचा रे। भुलाई जैसे। 9500। देखा दादा, रेट भाव मना बहुत बड़ा, हमरो कुछ मिले मिला। देखा, देखा बेटवा, 9500 दे दिया। अरे का मिले, हमार पानी से जाओ 5 लीटर तबो न उतना माल निकले काटे पीटे। अच्छा। सुना। हाँ। ए दादा। का रेट गोश्त बिकाता है? का रेट बिकाता है, बता रहा, बताओ। अब भाई का रेट बेचता है, यहाँ पे बतावई। तू, नहीं, आप बताओ, मैं लावत, हाँ बताओ, हम ना बताओ भाई। हम खाबे नहीं करी। देखा, 600 रुपया केहू देत है। हाँ। केहू देत ना है, कहीं 580 ले ला, 550 ले ला, केहू उचित रेट देत नाही। काटे बैठे 52 जने काटे बैठन बगले, ठीक है? बिजनेस उधर पे पता चले। अबे न तोरे अम्मा, न तोरे माई यहाँ, पहले बात हमारी सुन। हाँ। जौने पावा जाए, वह घसीट लीन जाए और ले ले भाग लीन जाए ना। देखा, 500 और 11, 12,000 है, ले। खड़ा हो जा, हाँ, खड़ा, खड़ा, खड़ा। 500 और 11, हाँ, ठीक है, ठीक है, हाँ। रुपया, वो बकरी पकड़ाई दी इनका खोल के। ला। हाँ, भैया, बकरी पकड़ाओ खोल के और जल्दी लेके भाग जाए भाई, वाह। हमार पतवा। भाई का अगर रेट, देखा, वो गलत रेट ना दे, चलो पैसा बकरी हम खोल लेते हैं, हाँ? ना, बकरी खोल ले सुना, अब लेके भाग ले आइए जल्दी, हाँ, करे। अरे, हमार पतवा आई गए, हमार मेहरारू आई गए, तो तोहरो गोड़ हाथ टूट जाए, हमरो टूट जाए। देखा, हम वो आदमी ना भाई। हाँ। बावन चिको संपर्क में है, ठीक है, खोला पैसा गिना है तो सौदा लग हाँ, तो जा, जा, जल्दी लग जाएगा, लग भागा। के है, के है? वाह। हाँ? बकरी हमारे नहीं है रे, का, कैसे हाथ ए, चुप्पे रुपये धइ ले, बेटवा, चुप्पे धइ ले। धइ ले नाती, चुप्पे धइ ले। अब वो हमसे मंगिए ना, तो कह दे, हम अब नाती, हम अब पैसे ना जानी थी। हम पैसे ना गने रही। पैसा गिने यहाँ तो रहे, दू जने के लइ जा। 5000 रुपया पैसा गने, एडवांस पैसो दे, ठीक है? चलाओ, चली, हम तो फिर नहीं खोला रहे, चोरी करे आवा। अब सुनात हो तो तेल डाल के सुन ला, ई बकरी हमरे नैहरे के हम बेचब तबे तू अब नैहरे खोए चाहे ससुरे खोए, ठीक है? हम आए बिजनेसमैन। अरे बिजनेसमैन होबे जहाँ होबे, हियाँ बिना पूछे काहे बिना आई गए? पैसा दे दी, पैसा दे, सौदा हमारा है, ठीक है? कवन सौदा? हमन जान है तो भाई। पैसा निकाल, पैसा निकाला, हमरे पास कहीं नहीं करे समय। एका देहे होबे, जा उसी मांगा। घरे के मैटर है, तू निपटा, हमका का बे, हमें झंझट पले का, हमारे बुलाए आया है। हमका का पता था बकरी आके घरे वाले के आके या बेचता है। पैसा ला नहीं, पैसो वसूल ले, हम गड़िया में डाल के। इतना होशियार है, फंसाई चला गए। बकरी हमसे पूछे ना, हमारे नैहरे के बेचे से पहले। हाँ, ये लेके जाए, दिखावा है भाई, इनका हम साइकिलिया उकिलिया सब रख ले। हाँ। कसम सुलेमान भाई के। हाँ। अगर बकरी ना लइ गए, हाँ। ठीक है? हाँ। अगर चाह ले बकरी साथ साथ तोहका सबका उठवा लेबे। जब जा पैसा दे, बकरी खोल के ले जाबे। अरे जाते तो है ये सुलेमान, पता नहीं कितना हम देते हैं। हाँ, अब तू जा। खड्डा में डाल देइत उनका, वही मूंद देइत है। अड्डा मिला बताए, हाँ, अड्डा का हो रहा है? क्या जोन उखाड़ उखाड़ ले। अरे, हमारा अड्डा हाँ, यहाँ बिना पूछे ताछे आए यहाँ बकरी ले। जा, चला जा, नहीं ये भाई खोदा फटा। 5000 मारा नाश कर जाए, पैसा वसूली ले, टेंशन कर लेता। हाँ, जा, जा, जब देखी थी निकल ले, छोड़ ले जा, बकरिया है, लगता रह जाएगा। नहीं तू। जा यहाँ, जबरदस्ती। भैया रे, पैसवा सारे। ये पैसवा जेबी में है। रुक जा सारे, पहले हियाँ आओ। ए दादा, हाँ। दादा, पैसा गिन के चला, हम तो चले जाए तू। हाँ यार, हम तू तो बकरी बेचे नहीं। हाँ, कैसे चोरू बन गया? हाँ, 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 बेटो, अब चली, हम तू का खाए होई? चौमिन, हाँ। पकौड़ी, समोसा, हैं? ये सब खाए होए, हम तू ऐस के होए, जिंदगी जाए दे बस, जाए, बकरी सकरी गई, सर गई, ले बेटवा धर, धर जेबी में, चली, चली हम तू वाली दुकान पे, वही प्लेटफार्म वाले पे समोसा जहाँ बिकात है, हम तू रेलवे में जात है, हम तू रेलवे में ईस्टर्न सिटिया वाला गर्मा गर्म समोसा वहीं खावा जाए और चला आवा जाए, चला आओ चली। बैठे तो दिया हम। हाँ यार, चढ़ ले यार। अब बुढ़वा होई के हम चलाउब बे? चल पैदल ही चलब। चल।